हो, चनवा के खेत सरसैया बा निसानी, चनवा के खेत सरसैया बा निसानी। अइहा मोर बलमुआ खरिहनवई में बानी, अइहा मोर बलमुआ खरिहनवई में बानी। हो पाँव के पैजनिया छनकै सारा सिवनवा, पाँव के पैजनिया छनकै सारा सिवनवा। दूरी ऐसे खनकै हमरे हाथ कई कंगनवा, दूरी ऐसे खनकै हमरे हाथ कई कंगनवा। हो कमर करधनिया नागिन जैसे मस्तानी, कमर करधनिया नागिन जैसे मस्तानी। अइहा मोर बलमुआ खरिहनवई में बानी, अइहा मोर बलमुआ खरिहनवई में बानी। गदइयो, तू हियाँ बैठ के गौनई गावत यहा? अरे मोरी बहिनी, बुढ़िया तो आई गे। कै बजे खरमिटैया लइके जाबू मोटकना? अरे अम्मा, कुल तैयार कइले हई, बस लइके निकरहिन वाली हई। मोटकना, गदइयो देखत यहा केतनी टेम होई गे? अबहिं ले तहार खरमिटवा नाहीं खेते में पहुँचा। अरे अम्मा, बनाई डारे हई 1 घंटा पहिले ही न, लेकिन सोचेन तंची जुड़ाई जाए तब लइके जाई, नाहीं तो मुड़वा उड़वा हमार जरे लागे। गदहिया, मौनी डलवा नाहीं ना, हम धइके लइके ना जाए पाऊ तू। अरे का होए मौनी डलवा अम्मा, बस जुड़ाई के बा लइके जातिन हई। जा लइके, बहुते जल्दी लइके जा। भिनौखा से बहिनी, हमार बेटवा खेत सींचे गए बाटे, अबहीं ये मोटकना ओकरे ताई खरमिटवा नाहीं पहुँचाए पाई। हमार बनवरिया भूखे पियासे लखत होए। अरे बहुत तहार बेटवा लड़िया ढकेल डारत बा कि जे कहूँ करतबी बेटवा पाए होतू तो और न जानी का कई डरउतू। मोटकना, तुमसे तो लाख गुना अच्छा बा। अम्मा हो, बताइ देत हई, ज्यादा परर परर करा ना हमरे लगे। हाँ, तब खरमिटा समिटा कुछ ना लइके जाब हम। झुरइया वही खेते में दिन भर। हाँ, नाहीं तो इतना मेहनत से घुघुरी बनाएन और कचालू बनाएन और रस घोरेन, जैसे लागत टेम नाहीं लागत ई कुल करे में। अरे तो मोटका जैसे बनाए है वैसे टेम पर लइ जा, दे आवा, ना तो खर होई जाए। जात तो है लइके, का करी, फाटी परी? नाहीं मोटकना, फाटी ना परा तू, जा आराम से लइके जा। करे मोटकी, हमी ताई घुघुरिया कचुलिया उचुलिया धरे है कि नाहीं? इस सिकहुला के नीचे ढाँक दिहे है, जाए के खाई ला। कब तो बलावत रहेन है, तोरे सबके सुनाई दियत है। अरे मोटकी, चली गए रहन तंची चुरकाहो के लगे, तो यहर वहर पड़ाव मारे से छुट्टी न मिले तुमका। नाश्ता पानी करबू तू टेम पे, तो घर दुआरिये दे से फुर्सत नाहीं मिलत। तो जाए मोटकी, तो लइके जाए, हम जाती अपन खाई पी लेबे। लावा बहिनी, उठाई लियाई, लइके जाई। अब करे मोटकी, ई पाँच छह ठो टिफिनवा में लइके जात है रे खरमिटैया। हाँ तो और का, और कछु हम लइके जाई? अरे मोटकना, कौनो छोट टिफिन टफन नाहीं ने, वहीं भर लिए हो तू। हाँ, करे टिफिन में लइके जाबे। हाँ, नाहीं तो। और ऐसे बाटे तो यही में तीन डिब्बा में ऊ रख लिए है कचालू, और दो डिब्बा में घुघुरी रख लिए है। करे मोटकी, और एक कटोरी उ खाए वाला हुए, और तो इतना कुल्ले डब्बी डब्बा भर के लइके जात है, तो अबहीं हम कहाँ खाए है? लइके जात हई, एक कटोरी वह खाई लेइहैं, बाकी कुल बैठ के वहीं हम खाई लेबे। अब जो हम पहिले खाई ले तो बूढ़ा, तो उहो कहतो कि खाए के बैठ जाती अपना पहिले। अच्छा जा मोटकनो जा, भतार काटा नहीं के, पता नहीं पेट होई बा कि कूड़ा। आ बहिनी। हे ननदी गिर गए पीपरा तरे नथिया, हे ननदो गिर गए पीपरा तरे नथिया। ला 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 ला। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। हाँ, लागत बा कहूँ ललकी बलावती बा। अरे ए बड़की जिज्जी, अरे कहाँ चली जात हो अकेले अकेले? अरे बड़की जिज्जी, इतना कुल्ले टिपिनिया सिपिनिया लादे कहाँ चली जाती हो? अरे ललकी, जात हई बहिनी खरमिटाव लइके। खरमिटाव? इतना कुल्ले टिपिन में जिज्जी, तोहका बहिनी एक ठौरे में लावे के रहा। आए बहिनी, एक टिपिन में कै ठू आलू आए? जानो, हमा बा, तो बढ़िया कुल में घुघुरी, आलू, कुल पूरा कचालू बहिनी होई गबा, भर गबा पूरा। आए ठीक बा बड़की जिज्जी, अबहीं तुमका सैगर कर तो लगबो करत खाए का। आए बड़की जिज्जी, कहिया से ई नया धंधा बहिनी चालू कइ दियो हमरे सबका बिना बताए? आ कानो कान बहिनी खबरे नाय लाग हमरे लोगन का। अरे बड़की जिज्जी, बल्टिया का भाव देती है बहिनी? अरे तुहूँ गजब ही हऊ बहिनी, बर्तन सर्तन हम भला बेचब? अब बहिनी जात हई हम खेते, उनका ताई खरमिटाव और मिटाव लइके। अच्छा, अच्छा जिज्जी, तबे हम जानी जिज्जी कहिया से एका कुल का चालू कइ दी। त का जिज्जी, छीमी उमी टूट जात बा का खेतवा में? अरे नाही बहिनी, छीमी छावा नाय टूटत बाटे, गोहूँ के खेत सींचे जात बाटे हमरे। अच्छा, अच्छा। अरे जिज्जी, शायद तो बहिनी उहे गोहूँ के सिंचाई तो माती नहीं बाटे। ये हमरे चिंकी के बप्पा अपन खेत सींचे हैं। बहिनी भागा तोहरे सबही, जाई हम, नाय त हमका बेरी होई जाए, बस चार गारी पाउब। तोहरा सब बहिनी हऊ कांटा, जानू, जौनी ओर मिल जाबू बहिनी, हमका बझाई लेबू एम झरिया की नाई। अब बहिनी वैसे इतना देर होई के बाटे। अब बहिनी कहूँ हमार बूढ़ा देख ली कि खड़ी होई के बहिनी रोडे बतलात नहीं, तब तो जाला हमार भद्रा उतारी लेइहैं। आई जिज्जी, वही ओरिया तो हमहू चलत हई, चल तू ना। जिज्जी, हमहू चलत हई। चला फिर सब जनी इकट्ठे चला जाए। हाँ, हाँ, चला जा। तो सबसे बढ़िया बा। अब बहिनी तीनों जनी अपन बोलत बतलात हंसी ठिठोली करत निकल चला जाए। आए बहिनी, कहाँ चला गए? कहूँ देखाई नाय पड़त है दूर दूर तक खेते में तो। ए दखिनाही, आओ देख तो, देख तोरे बड़े जने कहूँ देखात हैं। हाँ, आई गन बड़की जिज्जी। का हो बड़की जिज्जी, का बोलावत हो? ए दखिनाही, हम ई कहत हई, देख कहूँ देखात हैं तोरे बड़े जने। बहिनी, हम देखत हई कहूँ देखाते ना है खेते बारी में। अच्छा जिज्जी, देखत हई। ए बड़कऊ, बड़कऊ हो। ए बड़कऊ। आ जिज्जी, बड़कऊ तो कहूँ देखाते ना है, हमें लागत बा खेतवा में ना है का? का बड़की जिज्जी, हम आवत हई देखी थे। ए बड़े जने, अरे बड़े जने, कहाँ हया? कहाँ चला गया खेत बारी छोड़ के? आ जिज्जी, हमका लागत बा खेते में हइये ना है। हइये ना है? आ तब कहाँ चला गए बहिनी? अब का करबे करी? ए जिज्जी, हम तो कहत हई, आवा चुप मार के ही बैठा जाए मेड़े पे और बैठ के थोड़ा हरियाली के आनंद लीन जाए। देखा तो कितना हरियरी हरियरी भय बा चारों तरफ, खेत में कितना निक लागत बा जिज्जी। अरे दखिनाही, सही कहत है। अरे मोरी दैया रे। का हो बड़की जिज्जी? अरे दखिनाही, देखत है, टिबुलिया की ओरिया पाइप आए तो कुछ फैले ना है ना बहिनी, तब भला खेतवा कैसे सींचत है ये? ना टिबुलिये चालू बा और ना पाइपिये साइपिये कहूँ देखाती बाटे, ना फरुहे सरुहा बाटे। अब बहिनी कहाँ गए ये सुबह से? अरे हमार जिज्जी, हम तो कहते चला बैठा, और जहाँ गई अब्बे उबे करिहैं। हाँ, नहीं तो। अरे त ठीक कहत है, चल बैठ जाई थे। देखत हियउ बहिनी, पूरा गेहूं रोहकत बा सिंचाई बिना, एक बूंद पानी गेहूं में नाई ना। और सुबह से बूढ़ा कलकच मचाए रही, "जा जल्दी, जा जल्दी, हमार बेटवा मर जात बा सींचत पातत वहीं, उखरी परत बा, धसी जात बाटे, ओकरा खराई होइ जाए, आग होइ जाए, भौर होइ जाए।" अब बहिनी हाली हाली हालो डिपो बने के लइके भागी के आइन। अब देखत हियउ इनकर अतै पता नाई ना, पता ना कहाँ गायब होइ हैं। आई जिज्जी, कहूँ एक दुई नंबर गा होइहैं बहिनी, काहे छटपटाती हउ, अब्बे अउबे करिहैं। ई मने कि हम पागल होई, छटपटात हई ना सही, आय? तब का बुढ़ंचा मारे रही, हमार जियरा माठा कई डारे रही, भिन नहीं ऐसे। अब बहिन हियाँ आके देखत हई, खेते में कोनो पनिये नाई ना, पाइप साइप का पता नाई ना, वही तब लापता है। नहीं बतावा, जब इनका सींचे पाते क नाई रहा है, तब का करे गोहार लगाए रहे, सींचे जात हई, सींचे जात हई। राम जाने दखिनाही कहत हई, हमरे त मारे भूख के लाग बाटे। ये त भूख लाग बा, ऐसा भूख लाग बा कि हमारे पेटवा बहिनी करोत बाटे जैसे। जानो, सुबेरे उहे दखिनाही एक लोटा बहिनी चाह पिए रहन है और एक पैकेट उहे पाव रोटी खाए ले रहन है। तब से बहिनी वैसे बासी मुँहे परी है। हाँ? सोचन कि बनाई ले आई अस्थिले, तब खाए पी के तब लइके जाबे। अब बहिनी, आई के बूढ़ा फाटी परी तुरंत हमरे मुड़े पर गरजे लागी। बहिनी ना लइके आई होइत त रन जोत डारती रन। हमार बेटउआ हुआँ बिल्डिंग खड़ी कई डारत बा, धुरही ढकेल डारत बा। ये देखा, आई के केतना उनके बेटउआ धुरही ढकेलत बा। आ तुम्हारा खात बहिनी, जाई हम खाई पी लेई, बात खतम होइ जाए। आय बड़की जिज्जी, वही बड़े जने बहिनी खाबे पियबे नाई के हैं, आ तू पहिलेन खाए के बैठ जाबू। आ तो का करी, जब हमरे भूख लाग बाटे, मारे भूख के रहाई से नाई ना, तो का हम केहू के हिस्सा खाबे? हम अपन खाई लेत हई, जौन बचे खुचिया खइहे, बचा रहे तो ना बचे तो कौनो बात नाई ना, वैसे रही अपन उपवास करिहे और का। आय मारा बड़की जिज्जी, अतनी भूखई मेहरारू बहिनी हम कहूँ नाई देखे तोहरी केतना, जस तोरे छिन पछिन भूख लाग रहा था। अच्छा ये बड़की जिज्जी, हम तो कहत हई बहिनी, कुल बात कहीं छोड़ा, अब एक ठो गाना होइ जाए बढ़िया के, तंची मनरंजन होइ जाए, ओकरे बाद तो अपन देखा बड़कऊ तब तक आइन जइहें। सही कहत है रे दखिनाही, मन मनसाइन होइ जाए गनवा सुन के। अबे और का बड़की जिज्जी। चल ठीक है, हम गावत हई, तोहन ना गाए। नीक लागे ठंडी बयार नैहर में। नीक लागे ठंडी बयार नैहर में। हो ससुरु के आना गजब निक लागई। ससुरु के आना गजब निक लागई। हो उड़ जाला घुंघटा हमार नैहर में। हो उड़ जाला घुंघटा हमार नैहर में। अच्छा ई बतावा बड़की जिज्जी, ई एतना टिफिनिया में बहिनी काव काव भर के लइके आ हऊ? अरे दखिनाही, ये हमार घुघरी बाटे और कचालू बाटे कुल मा है। अरे तो जिज्जी बड़े जने एतना खाए डरइहैं? नाही रे, अरे हम ना खाबे, एक एक डिब्बा तोहरे बड़े जने खाई लेइहैं और बाकी कुल हम खाई लेबे, और नाही तो का। हाँ? अरे बहिनी, एक बटुली आलू बाले रहन है, भरी के भदियाला, और बहिनी एक कराही घुघरी छौंके रहन है। जानू यही खरती कि भिनही जाए के बा खेते में। अब देख ला खेते के हाल का होत बा हमरे। मोटकना, तोहका हम भेजे रहे हियाँ नाश्ता लइके कि हियाँ आहो गौनई गावे तीनों जनी, गाँठ जोरी के। गौनई ना गाई तो का करी, हर जोती? हाँ? देख ले बूढ़ा, एक तो वैसे हमार खोपड़ी गरम भय बा, और ज्यादा तू गरम ना करा। एकदम भिनौसके से कर्रे रहू हमरे जीव का, लइके जा खरमिटउआ, लइके जा खरमिटउआ। हमार बेटउआ मार लड़िया ढकेल डारत बा। कहाँ अहैं तहार पूत? बतावा, कहाँ हैं? केतना लड़िया ढकेल डारे हैं भिनौखवै से। भिन्नहिए के आवा हुए, अबहीं एक बूंद पानी खेत में ना आए बा। खाली पतोहिया का चिल्लाए जानत हो, बेटउआ का नाय देखी पौतू, नाय हरखी पौतू। कहाँ अहैं तहार नाना? केकर नाना रे मोटकी? हाँ?